अगर हौदी कोरी आँख उठा के ताक दिया बच्ची ने, अँखिया निकाल लेब। ध्यान दिया। ए ससुर के हौदी छुए पाए तो बताई थे नहीं, आवा। चला ठीक है, उतार दिया। बान्हे के जगहिए नाहीं है, लिया के धइ दइए हौदी हमरे में। हे हो, हे। का हो? कैसे तू हमार हौदी हटावत है? तोहार हौदी हटावत है, हमरे जमीनी में हो। ई तोहार जमीन है? ई हमार जमीन हो। कहिया से तू देखला कि हमार जमीन है? तोर बाप दादा बनौलेन का ई जमीन? अरे, ई हमार है, बाप दादा हम जानत ही, हमार जमीन है, हटाओ यहाँ से हौदी। कहाँ गइला, इधर आवा ता। कहाँ गए, का उखाड़ रही हो ना? हमार जहाँ हौदी वही छोड़ा ना, ढकेल गिर जेबा, इतना सोच ले। ए देखा, मेहरारू हो, कायदे से चला जा। तू आदमी है या, तू आदमी की तरह रहा, और नहीं तो मेहरारू के हाथे भी मार खइले ना, हमरे हाथे मार खा लेबा। मेहरारू हो, यही छोड़ देता है ना, हट गया हमरे सामने से। नहीं, जगह नहीं है। छुआ मत, हमार हौदी छुआ मत, नहीं हम तोड़ देब हाथ, इतना सोच ले, हमार हौदी छूला तो हम तोड़ देब। अरे मेहरारू हो, ये छोड़ देता ही तो है, इतना हाथ नहीं पकड़त हमार केहू, मनई है हम। तो हमहू मेहरारू है, तोके आदमी जान के छोड़ देत है, नहीं तो तोर हथवा तोड़ देत, ई सोच ले है। अब्बा मारब दुई लपाटा, गिर परबू हर जाए के। देखा, आदमी आज छोड़ा था ही, नहीं तो तू हमरे हाथे इतनी मार खैता, इतनी मार खैता ना कि तू उठ के बैठ ना पइबा, इतना सोच। अच्छा, हट जा, हट जा, हमरा का के सामने, हटा, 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 जा, हटा। ला, ला, देखा, हे देखा। अरे, वो का करिया आई के? हौदी जाए ना दे। हौदी हटा। देखा, हौदी। ए, का, ई का है? तू हमरे में बांध के खियइबा? हैं? अच्छा, ई मतलब ई रोडवा तैकर जगह है, वा? और का, तोहार हो का है? हे देख बच्ची, ई रोडवा आधा तैकर, आधा हमार, आधा तैकरे जगह में, आधा हमरे जगह में बना बा। हाँ, ई हौदी जो ना हमरे में बाटे, त काहे हौदी हटाए? हौदी में तोहरे में ना हो, ई हमरे में हो। तो के कहे से? रोडे के कहे पर तोहर मकान हो, आधा रोड तोहरे में, आधा रोड हमरे में बना। घर हमार हो, घरे के सामने रोडे के वह बगल ले हमार जमीन हो। अच्छा, हम सब आए नफैता ही हैं। हाँ? नफैता ना, तोहार घर उहाँ हो ना? नहीं, नहीं, वहाँ सब आए, हम सब चूतिया, हम सब ना जानित कुछ। हौदी हटा ले भाई साहब, बस इतना काम हम। तो हौदी तोहरे में, तोहरे बाप में है। देखा, बाप पे जिन जा, बता देते ही। तो का करबे तैं? बाप पे जब का करबे? देखा, लाल चौकी जाब, नेकपाल के लिए आई। लाल चौकी जा, जा पियर चौकी जा, हम तो करियर चौकी में भेज देब। हम बहुत खतरनाक है। ना हटइबे तू? ना हटाइब। ना हटइबे? ना हटाइब। ना हटइबे? ना हटाइब, का करबे? जाते, जाते हम लाल चौकी। जो, जो, जो के कह लिए, जो। हाँ, देखा तोहार हम। कुछ तोहरो तो काल के तोहर चौकी वाली दिखाई दे। आए ना, हौदी हटावे। हाँ? ये मार खइले बिना मारा, ये कभी भगी नहीं यहाँ से। मराए ना। अगर हौदी कोरी आँख उठा के ताक दिया बच्ची ने, अँखिया निकाल लेब। ध्यान दिया। ए ससुर के हौदी छुए पाए तो बताई थे नहीं, आवा। चला ठीक है, उतार दिया। कहो सेक्रेटरी, घरवा पता है कि चलते हैं? हाँ? घरा, घरा। घरा? हाँ। पता ना, पता ना, चल दे, हाँ? हाँ? यहीं तो रहा घरा, गायब होई कि का? हाँ, घरा उड़ गया, ना? ए बच्ची, सुन, सुन। का आदमी? पहाटू घर कौन है? जो नतक्का पहाटू है। ये ततका पहाटू? ना यार, मजे बड़ा का है नो? अच्छा, ये तक्का बड़का वाला है? बड़का वाला? जेकर यार टफी के दुकनिया है वो। अच्छा, वो हम देखा, ऐसे जाए, ऐसे जाए, ऐसे घूम जाए। ऐसे जाए, ऐसे? हाँ, ऐसे घूम जाए। घूम जाए? हाँ। चला ठीक हो भाई, बैठे। ये रास्ता बता तो गोल गोल घुमावत सेक्रेटरी। चला देखा मिलत कि ना यार। रुक जा, चाबिये ना काटे, बैठे। अरे सेक्रेटरी, तू तो एकदम हमार दिमगवा चाट जात है। नहीं, नहीं होता, पैदल ही चल तू नहीं। चला, कितना दूर बा? अब कार नहीं, ऐसे जा, ऐसे, ऐसे घूम जा, बताए, चला, ऐसे घूम, चला। चला। यहीं खड़ी गई थी रोडवा पे। चला, हाय दे। चला। चला। कहो सेक्रेटरी। हाँ? ऐसी, ऐसी, ऐसी तो आई गए, अब कहाँ चली? आप किधर चल जाए? ए भाई, ए भाई, पहाटू जाना था। के है तू? हाँ? के है तू? बताओ के है? नेपाल। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे नाम पाटू, हम ही बुलाए रहे। अच्छा, तो वही बुलाए रहे, हाँ? हाँ, हम ही बुलाए रहे। कौन कमवा है? आवा, आवा, आवा। चला जे। आवा, आवा, आवा। आवा। अरे कमवा का हो, कुछ बतइबा, खाली आवा, आवा करत है। कमवा के लगा ले चलत ही। ये आओ काम। ई काम? ये हौदी हटावे का। हौदी हटावे का? एका बतावा। नेपाल के तू बोलाया, हौदी हटावे भी थे। दिमाग उमाग बा कि ना यार? समझावा सेक्रेटरी तनी इन्हें। तब हौदी ना हटी हमार? हम तोहार हौदी हटाइब? हाँ? दिमाग उमाग बा तनको कि नाहीं? पगला ना गया का? अरे कतौ खेत, कतौ डाँड़, कतौ मेड़, कतौ हौदी, इहे कुल लेखपाल करे बदे होलन, का करे? हौदी ना हटाओ तन लेखपाल। फिर आएगा हौदी लगे? हाँ? का बा भाई? ए, तउआ जी, समझा? ठीक है, तै के मना कर गया ना? अब हम लेखपाल के बुलाए के लिए, सेक्रेटरी ने सेक्रेटरी पूछा, ई मैटर का है? पूछा था। का भाव? ई बताओ सेक्रेटरी साहब। हाँ। तू पैदा भरा कि ना पैदा भरा, ई बताओ हमें। पैदा भरा है। जब ई रोड बना तो पैदा भरा है? हाँ। ए, कहाँ से बतियावा था? तू भोईफोर भा का? जमीन में से निकला है। उ बात ना है। सेक्रेटरी तनी तमीज से बतियावा। उ बात ना है, बात गाँव वाली बा। अब देखा, जौन समय ई रोड बनत रहा, हाँ। तो इसमें गाँव वाले जुटेन, हम रास्ता ना देत रहे, तब एनहू रास्ता ना देत रहे, तो गाँव वाले कहन ऐसन करा कि आधा तू दे दे जगह, आधा ओ दे दे, रास्ता पास हो जाए, तोहई सब आवे जाए के सुविधा होए। हाँ, तो हम कहा थे रास्ता पास हो गया, बन गया, सब आवत जात हैं। अब इमरजेंसी में जान तो बारिश बुन्नी में हिल्ला किच्चा हो जात है, हम हौदी उठा के रख दिए रोडे पे। अरे राजू। ए, हमार हौदी आज फेंके से कहते हमरे में हुआ। अब तोहरे में हम मानत है, तोहर आधे पर तू एक बार जा जोर करे, हम मना करते ही। ई रोड है, केतना बजे हौदी पे रखे है? रोड, मतलब साहब, हम समझत है रोड है, लेकिन बतिया ई बा, बारिश बुन्नी रहा, हिल्ला किच्चा होत रहा, हम रोड पर उठाए के हौदिया रख दिया भैंसिया का, तो का बेजाय किए हम? पहला नंबर तो रोडे पर रखा ही ना चाहे, दूसरा नंबर केकर है, ऊ फरियावा, तोहार है कि इनकर है? ई हमार हव। ई तोहार हव? ई हमार हव। तोहार एक बगल है और अंगुरी ओहर दिखाया, नहीं तो एहर दिखाइबे। वही अंगुरी तोड़ के तोरे गाड़ी में डाल ना डाल दे, कहे का रहा तू? देख ले, देख ले नेकपाल, देख ले, देख ले तोरे सामने। सही से बोला। देखा, ई मुँह एका जबरी हटाए दे। बतियावत है। मुँह जबरी ना बतियाव दी, एकदम शांति से रह। ज्यादा मुँह जबरी बतियाइबे ना, तो मुँह देख तोरू दे। ए, देखा, हम तोरे जानीला। ए! दे धई के। कागज पत्तर हो कि मनमानी खाली हुरस बात होए? देख, हाँ? लिस्ट में अपने देख ला, हमार सब कागज पत्तर देख ला ओहिमे। हाँ, तो जब कागज देखाई देबा, तब अपना फरिया ले जा। फरियावा तो हम देखब कागज। देखा मैडम, देखो। आप लेडीज हैं ना, आप मेरा बात सुनिए आप। देखिए, ई ना आधा दूर उनका है। तू का बतियावत हो? काहे ना बतियाई? एकदम जिन बोला। काहे ना बतियाई? नहीं। तू बतियाबे, तू बतियाबे। ए, होश में रह, कह देते ही। ई आप एकदम होश में रह। जब बंटवारा होत रहल, जब ई सड़क बनत रहल, त आधा ऊ देले हन, आधा हम दे लेला। त आधे में हम अपने में, जब इधर गाड़ी मोटर आवला त हम हटा लेला, जब ना गाड़ी आवला त हमार गइया ई खियाइला। ई का कहतन, हमार सामना ह, पूरा हमार ह। त ई जबरी ये न करतन कि हम जबरी करत हई। देखिए भाई, जिसके सामने रोड है, वो थोड़ा बहुत बैपर सकता है, हाँ, लेकिन इसमें झगड़ा वाली बात नहीं है। तुम लोग झगड़ा आपस में क्यों कर रहे हो? हैं? हमार आदमी नाहीं रहलन न, हाँ। लेकिन एन मालूम हमार हाथ धइ के मसक देलन न। हम हौदी वो हटावत रहन, मना कर। अब यही समझा मैडम, अगर क्या जी, तुम लेडीज का हाथ क्यों मसके? हैं? अब हाँ, अगर हाथ टूट गया मार दे, हम बर्दाश्त कर ले। हाँ, करे के पड़े, करे के पड़े। मनई यही मनई, मेहरारू के मार बर्दाश्त करब? मनई है तो मनई। मनई है तो मनई का अपन ताकत दिखाओ, मेहरारू का दिखा दो, ये तो कहा था, पहले दो चप्पल तू इन्हें मारू है। पूछा मरले हई, कहाँ मरले हई? हम मरबा ना कइले आज। अरे हाथ पकड़ ले नहीं, मार दे होती ने। अच्छा, यहाँ हाथ पकड़ लेने मार देले, हमरा और ई बताओ मैडम, मनसेध होए मेहरारू से बची हैं? हमसे काहे नहीं बची हैं? मैडम जी, ई हौदी हटावे के बस, देखा है के करे में हाउ। ए, देखा हो, मुंशी देखा, ओ, सेक्रेटरी देखा, कागज देखा पहले। हाँ, नौवा का है हो? नंबर देखा। हमार नाम पाटू हो। पाटू? ए, कागज नंबर बताओ, नंबर खियाल बा? नंबर बताओ, नंबर। 1297। 1297, 420 है, जाने बच्ची। तोहार हबई नहीं करा। नहीं, 1297। हाँ, तो हबई नहीं करा, जे अरे तू यार, का जानी भी हो? अरे, ए, शांत का जानी भी हो तू? ए, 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 शांत रहो, शांत रहो। ए जी, ए, ए। अरे। मार दे, कपाट में फाड़ के फाड़। ए, ए, हमारा सेक्रेटरी, पुलिस बुलाओ, पुलिस बुलाओ। कैसे जाए है? हमार जगह है। हवा जगह। हमार जगह है। अच्छा, दूर गोजी। ए! दूर मार दे, मार दे। ए, सारे का कह जाएंगे पा? भाई, तुम जब सारे तक क्या? ए, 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 ए! चल, चल, हो गया। ए, सामने, ए! अरे, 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 बात नहीं हो गया, बता। ए! क्या? चुप, चुप, चुप। बात का है? बता पहले। जवन जवन झापड़ मारब ना, मुंह पिछवाड़े घूम जाए। अधिकारी खड़ा है ना, अधिकारी कौनो मतलब ना है। अधिकारी खड़ा है, फैसला करे। ए, आओ, कैसे तमाशा फैसला देखत है? जाए? फैसला तो ऐसन करब ना, मार का था, पुणे 1 मिनट में जमीनिया तोहार सब चाट जाए। अरे, का फैसला का कैक बतावा? ई सार रोज रोज की जाइन फाने बा। तय सारे करे, तय करे ले रोज रोज। ज्यादा बहुबात बोलबे तैं? सरऊ। अरे, हे, हे! बहुबात करत है? ए भाई, ए। तो भाई, उछलत ज्यादा है। हाँ, तो तोनिया से ना लड़बा, समझ जा। हाँ। राजू भाई। राजू बड़का है, ए, सेठ बना है। एक काम करा। हौदी हटवाई दे नेपाल इनकर। हौदी न तोहरे रहे, न नहीं रहे, केहू न रहे। केहू न रहे। हाँ, हौदी हटा। कहाँ रहे? तोर कपारे पर रहे हौदी? अगर रहे तो हौली एक हौदी ही बगल धइल साट के। हाँ। बगले काहे धरिए? उनका अपने सामने रखा, अपने रोडे को रखे, मना करते, अपने रोडे को रखे। इधर हमारा, उधर उनके, वो अपने में धरा, हम अपने में धरा। हाँ, बताओ। दू साट के आमने सामने एकदम धइले। चाहे नहीं, हौदी भी ना हो। हौदी भी हो भाई साहब, हौदी भी। अरे राजू। एकरे सारे जना के बाबू के छाती पर रखा हौदी, सारे इतना तउआत ही। रोडे पे दादा के छाती पर रखा। ऐसे तउआत है। दादा के ऊपर चढ़े जी, हमारे फिर ठंडवाए ते कि हम जितना करे कुल उतार देबे छन कुछ करा, चला जल्दी, और का तो काम देख ए साहब, का फैसला करते बोला? हौदी हटवा दे। हौदी हटवा दे? ए, तू कहा था हौदी हटवा दे, कहा था ना हटाई। हाँ। हाँ? ए, आ, कह दे अपन कागज पत्र लेके आवे, कचहरी में देखावे, जेकर सही रहो के फैसला हो। हाँ, और का? हाँ। कागज पत्र देख ले ना। ये रोड यहाँ ना देखब, दोनों जने आवे लेके। हाँ, दोनों जने लेके आवे। रोड देख लो, आधे में दोनों जने के आधे आध बनावा, खाली इन्हीं रोड बना। जब तक कागज पत्र सही ना होई, तब तक हौदी भैंस बान्हा। हाँ, हाँ, देख ले, चल। ऐसा ना, तो हम कहा थे, या ना कहा थे, दोनों जने कागज पत्र अपन नंबर लेके चकबंदी ऑफिस में आई जा। चला मैडम। हाँ, हम देख के फरिया देब। हाँ, हम मार ना कराइब, लेके आई जा।